बताई हम, हमरे तीन लड़किया हैं, तीन लड़किया है, बड़का एक बियाह करे अही भैया हरे, बड़का एक बियाह कइ अही, और ओका जब देखा नैहरे में भगे रहत, घरे रहबे नहीं करत। भैया का बताई, हम तो परेशान बुढ़ापा में नहीं, ई करी तो करी, हम समझ नहीं पाई। एक ही बा हमरे मोसे छोटकवा जवन था, वो तो ओकर मेहरारू जवन आटे तो नैहरे में भाग के रहा था। ई सरवा ले आके के सड़ुआइन घर हमरे कइ दे बाटे अपन। कइ ले बा सरवा वही घर बैठी रहा सड़ुआइनिया। ई छोटकवा सार हुई लुपुर लुपुर करत रहा था, कुछ समझिन में नहीं आवत। सरवा का हम एका सारे का भाई समझाई हम तो सुनबे नहीं करते। एको देखातो नहीं यहाँ सारे। छोटकवा सार हुई घरे में होई जरूर है। कबे? ए छोटकुआ! कबे? अरे, ससुर के वही चुड़वा में ससुर कगा अंडा देत रहा हरामखोर। अरे, रात को घर में हमेशा घुसा रहा था। अरे, का करी, तोका देखा नहीं कहा था। मार तो, तोका दो चार मारी भाई हम। तोरी अरे बाबू, तू काहे बहुत बकबक रहत यार? जब देखा तब वही घरे में वही जाए के ओकरे सड़ुआइन के छापे मुर्गी नहीं सारे वही घर में का करत है? का करत है? अरे सड़ुआइन ये तई दुई गाल खाई ले तो कौन मार तो कौन मार बिगड़ा जाता, टकरा जाता है। हाँ, जब देखा तब वही घर में ससुर, ये खेती बाड़ी नहीं करे का? अरे भैया का तो है खेती बाड़ी। भैया, वह बेचारा अटक के मरे, और तू सारे वही सड़ुआइन से बोलबे। तो का करी, अब वो तो अकेली रहत घरा में, ना जाई तो ना दुई बात कही तो कहीं के हमका पहुंचा दिया। हाँ, बस ये सारे ही घर में करे ऐसे। हरामखोर नहीं तो। चौकते रहत, तोरे संग बहुत सवार रहत, हरदम जब देखा था। सारे तू आवत तो हो, घरे धोखा देखा रहे, बड़का घर में हंसा रहा, सारा घर घुसी ला, घुसी ला, घुसी ला, जब क्या हो तो। तो का करी? का करबे? आवे दे, आज तो का। भैया बुलाओ दे। अब बुलावा कहीं। तो बोला, जा, जा, खड़ा तो बाहर जा। का करी भैया, दिन भर किसानी करत करत मर जाई। अबे, भाई हमारे ओए घरे चाप से भी है, चढ़वा तो हर होना। का भा बाबू? का भा? ये मेरा भैया हरदम जब देखा तब हमका बकते जात है। अरे कबे, पहले ही बताओ। हाँ बाबू। खेत तय कर रहे हैं। हाँ बाबू। सड़ुआइन के घर करे यहाँ। हाँ बाबू, अब का करा जाए, खाना पीना दिक्कत यह करेंगे ही। अरे सारे ये सारा दिन भर घर में घुसा रहा था। ये हरदम शंका करत रहत यार। बस सारे ज्यादा बोलो, चाबी दे दे भाई। का करता बाबू? तू से नौ पाए का हरदम घुसी रहा तू? काम धाम नहीं करे क्या? अरे यार भैया, भाई ठीक है, बा मान लिया, बहुत अकेली, अब भौजी यहाँ वहीं रहत हरदम नैहर में, तो बहुत अकेले रहत, तो जीव विश्राम बहुत करे चाही। हाँ, ससुरो, जीव विश्राम बहुत करबे, काम धाम करे में जीव विश्राम नहीं होता है। काम हम करे नहीं मन कहते काम। देख ले, काम ना करी कहा था। अब का करी बाबू, ठीक है, छोड़ भाई, एहन अब देखे के पड़त कि हाँ, चला का करा जाए, चला जवन करता है वह ठीक बा। ठीक है। पढ़ाई लिखाई वह ठीक पढ़ाई लिखाई तुम्हारी यहाँ लगे। अबे पढ़ाई लिखाई, बियाह करवा सा भाई साहब। अरे बताइए, नीक नीक यहाँ सड़ुआइन का गई है। हाँ, सारे कितने बड़बड़ावे भाई के। जान ले, फालतू ज्यादा ना मूड खराब करे हमार। भैया, तै समझा ले बाबू के यार। चला ठीक है, बाबू है, बूढ़ पुरनिया ज्यादा, ई सब कमो करे के रहन, हमका पहले बतावे के रहन। नहीं समझाए दे, सिर्फ हो जाए। चला ठीक है, ठीक। बाबू सब बतिया कही ले। हाँ, मतलब भौजी रही, हो रही, का दिक्कत है यार? चला ठीक है, बाबू पूछ ले भाई। हाँ। और बाकी बातचीत एकदम फिट है मामला। ठीक है, चला फिर, चला बाबू से हम बतलाई दी तई के, फिर जैसे होई फिर देखा ठीक है, बतला बताया। और छोटका कहाँ का है? छोटका कहूँ घूमत होई, और का है? वो ससुर घूमता ही रहा था, काम धाम वो करे। सारे जब देखा तब गुल्ली खेले, जब देखा बैट खेले, वो सार बहन नहीं है। वो सार सिर्फ अटक के मरत तो बड़का ही बेटवा हमारा अटक के मरत खेती में। ये सारे झूठी दोनों रख दिया है सारे। अब का करा जाए, चला ठीक है बाबू, अब देखा जाए, चला फिर जैसे होई फिर, हाँ, बातचीत। चलो ठीक है। चल पहले बाबू। हाँ, चल, चल, जा, हाँ, जा, काम करो, चल, जा। चल, जा। भैंसी पानी पिया रही ना है? भैंसी पानी, गाय के मुंह में बतला रहे, भैंसी पानी पिया हो जा भाई। का सारे? चलो, जब देखा बतलाती रहबू, काम धाम में पैसा न करबू, हाँ? चला ठीक है, कह देबा, ना बतला। हाँ। चला, होई जी, जा। ठीक। ये सारन के पता ही नहीं लागा कि सारे जब देखा तब वही चूल्हिया में, जब देखा तब वही चूल्हिया में, सारे वही चूल्हिया में पड़ा रहा थी सारे, नहीं जाए जल्दी आया। जब से चूल्हे से निकली आवत है यार, हो खजड़े सब देख रहा मोहलत चली जाओ हमारे सामने से। काम धाम इतना करे के है और यहाँ वही चूल्हे में घुसी रहा थी। बुढ़ाई जा, चिल्ला ना करा करा ढेर के, का भा? का बा? का करते हैं चूल्हिया में सब जनी? का है कि सड़ुआइन लोग का आए बा? वही घरे में निपुल, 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 निपुल। जान ही नहीं है। बियाह कइ दिया, न जावा करी के सड़ुआइन। सारे सब जने बियाह करवा के अब पूरी नहीं तोहरे को हम जान ले है। मूड हमार न खराब कराया। तुम अपने जवानी में करे हो गया। सारे नहीं तो, वाह, या, एक और सारू हिस्से निकल करावत बाटे। का हो बाबू? देखा बा, सारे जो चूल्हा में बैठा है, सड़ुआइन टिकुली इनका देखा। हरदम शंका ही घुसा रहा था। सारे जब देखता हुआ है। सारे एकदम रद्दी हैं, सारे हमार बेइज्जती कराई गई है। हमरे कौन बेइज्जती हो गई है? सारे यहाँ बड़कवा हमार सही बा, बाकी अब तो ये सारे ओकर ना पूछा तो कहीं करे दीदी के ससुरे, हुआ केहू पूछवइये नहीं रहा। तब बतावल। रिश्तेदार हैं, पूछी ना हाल चाल उनके का बात, पूछत है खाना वाना खाओ अरे कि तो नहीं प्यार से ऐसे हाल चाल ली जात कि चूल्ही में घुस के ली जात, बतावे चला। तब बाबू का कहाँ गई? बड़का भैया का है? बड़का भैया आवा कहाँ? तोहरे जहाँ खेते में। तो कोई बतलाना कि नहीं? आई बात तो करे रहा ने, शादी ब्याह की बात करत रहा ने। किधर बात करेगी? वाह भाई, बड़कवा आई बताई हम भाई, गाय। किधर बात करेगी? अरे यार, वाह भाई, सदिया सत्रह हो ही जाता है। किधर? कैसी? सड़ुआइनिया। सड़ुआइनिया बियाह हम करबे, सुने कि नहीं? अब भाई, मारा अब 1 घंटा भाई लाल हो जाए तो बड़ा। बताओ, बताओ। हम तो बड़ा है, हमारे बड़े हो, पहले तो अरे बड़ा दूसरे से कही है। का दूसरे से कही है? जरूरी है का उस करब? ओका हम पसंद करी थी, हम करब बस। बड़का चला, बिगवा शकल देखे आप कहो? तू आपन देखे यार। और का? हमका पसंद करे में खुद। हमका पसंद करे यार, तोका पसंद करे यार। चला, चला, ये देखा नहीं, देखा। सारे, ये जुगला सारे अब सब लड़त है कि सड़ुआइन के बीच में आया है, बहुत, बहुत नहीं किया है वो सड़ुआइन, ये सारे उस चूल्ही में घुसा रहे हैं, सारे अब सब कट बनी है, देखा का सारे का। ये सारे हरे मरत हम देखा। देखब सारे है, मरा। अब बाबू हमार बियाह हो जाए, ठीक है नहीं? हमार हो हम चाही। सारे के कहीं सुनी पहले। हमार हो चाही। तो भैया बोलावा जेका कहाँ बियाह हो जाए? बाबू बियाह हमार हो चाही बस। ए, बड़ा हम है कि अटल बड़ा भले ही बड़ा है, लेकिन तू दूसरे से कहिया, हम उसी करबै। अब बाबू तू ही समझावा, का समझा पाऊँ? ये सब बेकार है, का हमारे करवा? का बात यह है? अरे भैया, हम ही पूछा कहत ऐसी हई। का कहत बा? जौन सड़ुआइनिया आया, हाँ, हाँ। उनसे हम बियाह करे कहत है। हाँ। आ इनका वो पसंद नहीं करता। तो तू का कहत है? हम करबे बियाह। सरऊ तू करबे, ये करिहे, कई बार, कई जने करबे यार। अरे तो उनके दूसरे से अरे वो बड़ा यार, तू सोचे के चाहिए कि बड़ा यार। तो का एक लड़की बची है पूरी दुनिया में। छिनरो के पढ़े लिखे के उम्र में पहले बियाह करबू, घर दुआर कतहूँ नाहीं बना बा। अरे ई सोचा घर दुआर बन जाए, पढ़ लिख ले, तब बियाह शादी घर दुआर नहीं बना बा। तोहार होई गए, उनका होई गए, हमरे के दाईं घर दुआर नहीं बना। अरे अबे बचवा पढ़ लिख लेबे और अच्छी मेहरारू मिली। जरूरी है तुमने कुल घर में कइ लिया। हम कुछ नहीं जानी, अगर हमार ना होते, रहू ना हो चाहिए, अगर ध्यान दे। समझाओ, समझाओ इनका, समझाओ, हम आए गए हैं दोनों से, समझाओ इनका। नहीं, हमरे के दाईं का था, घर दुआर नहीं बना है, तो इनहू के ना हो चाहिए, फिर घर बने के बाद हो चाहिए। सुन, सुन भाई, पहले हमारी बात सुन। हाँ। हमारे हो गया जैसे हो गया। हाँ। भाई, अब तोरे भाइयों को हो जाई, तोरे बियाह में एकदम बढ़िया फर्स्ट क्लास लड़की हाँ, कुछ नहीं जानी, समझे नहीं। सड़ुआइन बियाह करे तो हम करब बस। ए, सारे मनिहे ना बाबू। मना अब देते। मनिहे ना सारे। अब तुहिन जौन कुछ करत हो, तुहिन करा धरा। अब का करबै के? हमरे के दाईं कहा था घर दुआर नहीं बना, ओकरे के दाईं कहा था कि ओके कह दिया। कहा बढ़िया बियाह करब, हमका बढ़िया बियाह नहीं करेगा। हमका करेगा तो उस करेगा बस। का सारे के सड़ुआइन तू ले आ गया, हमरे जी पे आफत कह जाए। बाबू हो, वही सड़ुआइन बुला, पूछ ले, जेका पसंद करे, उससे बियाह करा। हाँ। इहो भैया सही कहा। का भैया? हाँ, बिल्कुल सही। सीधी बात है। ठीक है, बोला, बोला, बोला। हाँ। तो सड़ुआइन है, जा, बोला, जा, बोला, भैया, बोला, तो सड़ुआइन है, जा भाई। जा, बोला वही का। बोला, फिर देखी, देखा वही कोई फैसला हो जाए। तो हमारी हमका पसंद करे। आवत क्या है भाई, हमारी के पसंद करी। हाँ, तो हाँ, वो विश्वास बोले। है ना? हाँ, तो घबरा जी, भाई, दोनों जने समझ में आ जाए। हाँ, वाह, आ गई, रुका। हाँ, बाबू, लिया क्या है? लिया क्या है? हाँ। अच्छा भैया, ये बताओ, तोका कौन पसंद आए है माँ? हमका तो वैसे बाबू हम उन्हीं से बोली थी, बतियाई। अच्छा, उनसे? नहीं, हमका कहे हम बियाह करेंगे। अच्छा, ज्यादा वो आकाश सुना पहले। नहीं, बाबू सुना पहले, हमार उनके बाद तू हमसे कह रहे हो बियाह करेगी ना? तो का हुआ, तू छोट है, हम बड़ा ही कि नहीं, फर्ज तो नहीं बना था। तो हम तो कह रहे हो करे के। अरे तो अब ये कौनो बात ना हुआ। देखा भाई, नहीं। भाई बात होई के। नहीं, हमसे बाबू। उनसे जबर क्या पहले? बियाह हम करबे इनसे। साहब, ये पगला ही है भाई एकदम। पगले है, पगल घंटी है। एक ऐसा हमारा जबर क्या भाई, एक जबर क्या है? अच्छी लड़की हेर के लिए आप तोर में टेंशन की आज जीना चाहिए पकड़, इनका। ए लड़के, तई छड़ियो हमार पकड़ बे। चल भैया, इनका सबका मतलब दोनों जने खुशी से रह जाया, कायदे से शादी ब्याह। फिर तो पगला ला बीच में, नहीं पानी ला। छिनरा पे जब तोहका एक बार समझाए ही कि तो बढ़िया से पढ़, तो पढ़, ऐसी अच्छी मेहरारू जाओ हम। हाँ, तब बात जीना चाहिए, हमका ये चाहिए। नहीं, बस ठीक है, दोनों को आशीर्वाद दे दी, जा खुशी से रहा। हाँ, बाबू, बाबू, बाबू। जा, जा, अबे रही तो रही जा। मारा भाई, भाई। अब तू सही से रहा, कमाए धमाए का काम करा, खेती बाड़ी देखा। खेती करे बचे। हाँ। वो दोनों प्राणी काम करबे यार। हाँ, काम करे जाए। अब करबे करबे। तू चूल्ही में से घुस रहा। अब ना घुसरा, अब तो काम करबे। हाँ, काम करे। अरे हमको कहा थे तो अच्छी तो करे। बाबू का आशीर्वाद दे दे। चला, खुशी रहा, खुशी रहा। जा, जा, जा दोनों जने, जा। चला। जा, चोकर बड़े अच्छी ले आओ, काहे ते पकड़ा। आज ही ना जाए। अरे, वो बेकार यहाँ यार। नहीं। अरे, कौनो क्रिया का नहीं बाबू। हमका वही चाहिए। भैया, वो सुना पहले, सुना। वो बेकार क्या है यार? ओके, हम पहले अरे यार, जान रहे। हमका वही चाहिए यार, भैया, बस हमका क्या बस। भाई नहीं बताओ? हाँ बाबू। तोरे कौशल वाई ना हो, तुझे बियाह कराई दे। का लागत है, हमारे साथ पिलई रही का, कि झगड़ा बच्चे ये रही है। अरे, बे, आरी पड़ोस को हो, हम तो करवाई ले। एक बात यह है बाबू, पहले सुनो। हाँ, हाँ, हाँ। परसवा मुही, हाँ। एक ठीक ठाक लड़की बा, वो लागे सड़ुआइनी, अच्छा। चाचा की लड़की है उनकी। अच्छा, अच्छा। हाँ, वो कहीं कि देख ओख ले, यहाँ जाए, हाँ। अगर समझ में आवे तो कही ले। का बेटवा? ठीक नहीं आए? हाँ, हाँ। हाँ, चलो, वो से अच्छी आई तोरे भाई, टेंशन की ले। हाँ, वो से अच्छी मेहरारू ले आओ। बियाह जल्दी करवाओ। हाँ, जल्दी से। बहुत बियाह करवाती है, कही दिया तो समझ में आई। हम हो भाई कितना का करता ही, देखता ही है सब कुछ, लेकिन समझ में ना आया। नहीं, हम बियाह करे, दोनों जने कही है, हम ना करेगा। नहीं करबे बेटवा, सब करबे, सब जने कमाया तो हम इनके पहले पूजा करे, नहीं सारे हरे जौन बाण ये है हमारा ना। पहले तो हमार सेवा करबे करबे। दे पहले, लेकिन बियाह कर। हाँ, बियाह तो ऐसा हुआ। ये कहाँ कहीं के लहाए, लहाए ही, तब बियाह तो करबे करब। चला ठीक है। अब चली दे। देखा, अब जा, बातचीत करबे। जल्दी जा। हाँ, बस जाते हैं, बस हाँ, कपड़ा वपड़ा नहीं चेंज वेंज कहीं नहीं, हाँ, चल, चला, जा, चेंज कर, चला, बिना चला जा। चला। चला, अब चला, चल, काम धाम कर, चल। चला, काम वाम कर, अपन काम वाम करत जाया। अब बाबू, तू मैं सारी में रहा, हाँ। ऐसे तोड़ैया उड़ैया बताया हमका। ठीक है, ठीक है। हाँ, ठंडी उंडी ना लागे, ठीक ठाक कपड़ा उपड़ा ओढ़े रहा। ठीक है बेटा, जा, हाँ, जा, जा, हाँ, जा। और कायदे से रहा, कोनो दिक्कत प्रॉब्लम, पानी उनी रखे हुई तो हम मुड़वा लाए। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है बेटा। लाई रहा। चला। चला, ठीक है बाबू, चली? हाँ, हाँ। ठीक है बाबू। चला भैया, हमार बड़का बेटवा हमरे मेरे लाए कहा।